एक तो कल पानी बरसा है, इतना कूड़ा कबाड़ा है, सब भीग ग बाटे। ई सब डाल दी, घामे सब झुराई जाए, तो जलाए देबे। अम्मा, का बने खाना? का बने खाना दुल्हनिया, तोका पता ना बाटे? का बनाई? कहा तो दाल चावल सब्जी रोटी बना डाल, भुंजिया सब्जी आलू प्याज के। बना डाली है? हाँ, जा बनाए डाल। चला ठीक है, जल्दी बना डाला। हाँ, जा। इतनी नगद के पतोह मिली है, पूछ के हमसे बनावत है, पता है तबो पूछे आवत बेचारी। बहुत अच्छी पतोह बाटे। का कहत हन, अब ई सब जलाए उलाए देते हैं। एक तो जल्दी जल्दी बटुई लेवा ली और खाली जल्दी दाल डाल दी। अम्मा दाल चावल रोटी सब्जी बनाए कहे हैं, लेवा के चली अम्मा जल्दी बनाए दे दी, खाए वाली। अम्मा खाए वाली, हमहू खाए वाली, ओकरे बाद फिर आराम करी। जल्दी लेवा ली। तुम्हार बुढ़िया इतनी अच्छी है, चाहे जौन बनाए के दे दिया, सब खाए पी के छुट्टी कर देत, खाए आराम से खाए पिए ठीक रहता। और सबके तरह कचकचही बुढ़िया नाय बाटे, एकदम ठीक ही है। भैया लेवल लग गवा। अब चली जल्दी से बनाई, चूल्हा उल्हा चढ़ा दी। बटुई चढ़ा दी नहीं, अब जाई डाल दी नहीं तो। अरे राम रे, दलियो खतम ही है, अब का करी? अब भैया अम्मा बोला तो दोपहरिया में, मतलब कि सुबह कहाँ, सुबह सुबह जइहे ले आवे, इतनी टाइम पता नहीं बाजारो खुली है कि ना खुली है, तो अब का करी? जाई न हो दीदी से मांगी यही का, जाती दीदी से मांग ले तनिक दाल। ए दीदी। का छोटका? कहा थी खाना वाना बना लू छोटका? ना, यो डेचकी चढ़ाए के आए बाटे। अच्छा, हम तो बना ले, ये चावल अकेल बनावे का है। हमरे बुढ़ीवा है, सारा दिन खाए खाए, कुछ लावे क होए तो कहब जा लावा तो ना लेके आए, आ खाए में तेज यह है। नाई, हमार बूढ़ा बहुत अच्छी है, चाहे जौन बने ज्यादा आराम से अच्छे से खाए लेती। आ लउतो होए ना? हाँ, सब चीज ले आवत है। हमरे बुढ़ियो ना लेके आवत, आ जौन रखे रहे चुरा रहे, उहे सब लेके खाए होए लेत है। अच्छा, हमरे पर ऐसे ना है बिल्कुल। अच्छा, कहा त आज हम पकौड़ी बनाए ही, कढ़ी ओढ़ी बनाए ही, ये चावल अकेल बनावे का है। कहा दी कढ़ियो खा, पकौड़ियो खाबू? हाँ, हाँ दीदी, खाबे। खाबू? हाँ। चली फिर। चल। चला खियाए लाई। कहती छोटका पकौड़िया खाऊ, नीक अरे, रही। बहुत कुरकुर रही, बहुत नीक लागत रहनी। हाँ, सोती मुँह एक आध दिन ऐसे बनाई, पर अबे वैसे हम बनाए रहे हैं, हम ऐसे बनौबे करी थी कुरकुर कुरकुर वाली। सोती एक दिन बनाई, पर अबे ना बनावे, दुई जने, एक तीन जने हो जाए तो बनाई ना। हाँ छोटका, हम जानती तोरे ओना जी हैं, तबे तू बनौबे। हाँ दीदी, तब बनौबे। अच्छा, चल। ए दीदी, हम केथा खातिर आए रहे, हम तो भूल गए। केथा खातिर आए रहो? हाँ। हमका तो यादे ना है, याद करके बतावा काल ले यारू, हमका पता ना कुछ बा। मांगे ही ना रहे, पर हम भूल गए। हाँ दीदी, दाल मांगे रहे, उनके दाल खत्म हो गई है। दाल मांगे आ रहो? चला फिर तोका दाल दे दी। चल। छोटका तोका दलिया तो दई दे है, हाँ जी। लेकिन अपने अम्मा से बताऊ जिन, अपने बूढ़ा से नहीं, उन कहा थिन कि हम भूतही यही। चल ठीक है दीदी, ना बताऊ। बताऊ जिन, जा बने उन्हें खिया दू, अगर बताए देबू ना तो उ ना खाए, कहे भूतही हम उनके घरे के ना खाबे। यही बरे कहा थी बताऊ, बताऊ जिन। ना लगतू दीदी भूतही उतही है, पता छोटका, नहीं। छोटका तोका हम लागत हम भूतही यही? नहीं, हमको ना लगतू। भूतही हम हइये ना है, लेकिन हमका कहा थी कि भूतही यही जाए दिया और का कहा ही दिया। चल ठीक है, फिर जाती हैं, जल्दी जा बनावा, जा। जा। इनका तो हम पकौड़ी उकौड़ी खियाए दे, इनका का पता हम भूतही नहीं। अब कही दे जा, वहीं पता चले, सब भोगबो करी। इनका आज तो बताई थी, का जनी कहाँ गए हैं, हम जानते हैं, भूतहनिया पड़ोसनिया किहाँ गए होए। वो जानती यहाँ भूतही है, बताए है, लेकिन एकरा समझ नहीं आवत बार बार। आज आवे जा, इतना देर से बैठी है दुआरे, खाना सोची खाना बनावत यहाँ। आज आवे दे, बताई थी इनका। कहाँ गए रहे तै? वो दीदी किहाँ गए रहे अम्मा। कौन दीदी किहाँ गए रहे? भूतहनिया किहाँ? हाँ, उन्हीं के लगे गए रहे, रच्चिस तो गए रहे। रच्चिस गए रहू, इतना देर से हम बैठी ही दुआर, रच्चिस गए रहू। कब से गए हा हुआँ? अरे, का करे गए रहू? अइसने चली गए रहे। अइसने चली गए रहू। इतना देर से हियाँ बैठी है, जब भुताबो न पता चले। हम जानते हैं कुछ ना कुछ चाप के आए होबो ओकरे हियाँ से। कुछ ना खाए हैं। हाँ, कुछ ना खाऊ, अबहीं पता चले तोहका। आ का करे गए रहू तू ओकरे हियाँ, घूमे जात हू? वैसने गए रहे तनी के। जब मना करी ओकरे दुआरे जिन जावा करे ना, तो काहे गए रहू तू? अइसने चली गए रहे तनी के, तो का? चली गए रहू। ई ना सोचा कि तोहका बहुत ज्यादा मूड़ा चढ़ा ले ही तो छोड़ देबे। जा हियाँ से अब। बतावा, इनका हम इतना देर से लखत है, तो कहत ही है कि तनिक तो देर गए, रच्चिक देर, रच्चिक देर गए, 1 घंटा से दुआरे बैठी तो खाना बनावत ही है, अबे खाना ना बना पाई। पतोहिया, ए पतोहिया, कब रे? कुछ ना अम्मा, कपड़ा डाल दे, पता नहीं कैसे चक्कर आई गवा। चक्कर आई गवा? हाँ। भूतनिया किया करो, कुछ खाउत नहीं? बताई ना, पकौड़ी बना रहे हैं, कुरकुरी कुरकुरी उहे खाए। पकौड़ी खाते मान लेते में देखते मानता इतनी बड़ी जीभ है ये, लेके चाप लिहू। तो उहे भोगा और का? जब मना करे जिन जाओ करे किया ना। बहुत अच्छा बना रही अम्मा। बहुत अच्छा बनाए रही अम्मा कही के। आज चलो तोका एक टब बनाई देती, खूब चापू बैठ के। सही से अम्मा, चला बनावा। तै ना बोलती, वो भूतवा बोलता है, तै इतना बोलबे ना करते। करनी कहाँ से कहियो करे किया जिन जा, चला उठा। अब मजा आए, जौन पड़ोसनिया कहत रहिन कि भूत, भूत, भूत। अब जब भूत करत है ना, अब पता चले, बहुत भूत, भूत कहत रहिन। अब जब उनके पतोहू भूत चढ़े, तब सही होई जात जइहें सब जने। ओम भूत, भूत स्वाहा। अब जब भूत पकड़े सही होइहें, उनके दुनो जनी के पकड़े जब सास पतोह के ना, पड़ोसनियउ जौन यहाँ बहुत हमका देख के जरत ही, भूत करत ही, अब भूत करे ही। अब अइहें एकरे जब भूतवा पकड़े सही होइहें, खूब भूत भूत चिल्लात रही, हा हा, अब भूत पकड़े, अब मजा आए। अब जात ही वहीं बैठी यहाँ, जात ही बैठ जाए, नहीं वहीं जना जान ना पाए, नहीं हमका जान जाए, नहीं करे यहाँ तो झगड़ा करे हमसे। जात ही भाग जाए हम जल्दी से। कहो छोटका, का करत यहाँ? बोलू जिन हमसे। कब हुआ? और कढ़ी में का मिलाए के दिहू पकौड़िया में? कुछु ना, का मिलाए के देहे रहे? हम गिरे, हम बेहोश होइ गए, हमरे अम्मा हमको खूब चिल्लात रही नी। तू तो लबलबा रहो पकौड़ी खाए बरे। बढ़िया है, अपना खियाए बताए लबलबा रही पकौड़ी खाए जब बरे। लबलबा रहो तो हम का करी, ज्यादा जिन बोलू, ठीक है? तू जिन बोल, हमसे ना बोला कर। ना, आज बाद हमरे दुआरे आओ ना, हम तोरे दुआरे आओ। दुआरे ना, हमरे अम्मा मना करे हैं तोसी बोले। हाँ, जा। या देखा पड़ोसनियो हमरे महारा टोटका कइके गए हैं। आज इनके मुँहे में फेंकब जौन ज्यादा हमरे बतावा, हमरे रोडी पे हमरे महारा के आज दुआरे टोटका करे हैं। आज इनके मुँहे पे चलते ही फेंकब ये लइके। करे पड़ोसनिया भूतहिनिया ते कहाँ बाटे? कावा गटई फाड़ दिया। का फाड़ दिया? ई का हमरे दुआरे कइके करो महारा के? हम करे रहे हैं। ओम भूम इनके घर में खुदे सोहर चला जा। हा, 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 इनके तोरे घर में खुदे चला जाए। बढ़िया है। हमको तू देखे रहो, जौन करत, जौन बोलती है। करत ना देख रहे, तोरे सिवा और के हइये ना है, टोना ही टोना है। भूतहिन कानी कहाँ के। पहले आपन देखा, बढ़िया है। हाँ, आपन देखत ही, बढ़िया है। हमरे पतोह खिया खिया के ओकर मारे नौकरी अंदर भूत ला दीन। अब चली यहाँ, हमरे मोहारे चली यहाँ करे। तारे पतोह तुम्हारी दो जबरदस्ती थोड़ी खियाए रहे हैं। तू जबरदस्ती न खियाए रहू, कुछ ना किए रहे। दाल मांगे रहे, कौन चीज रखा तू? दाल मांगे रहे, नून भी आ रही, मिर्चा मांगे आ रही, सब चीज दाल मांगे आ रहे। और नहीं का? हमसे तो बतौबे ना बा दाल मांगे गए रहे। भेज देबू मांगे खाली, तने कहती बतौबे ना बे हमसे। हमका ना पता रही तोरे घरे से आया है का, ई बरे कह दे के गए हमरे मारे के ना, हमरो आई जाए भूत। हम तोरे मोहरा ना के गेला, ठीक है? तुमको देखे ना तो बोला जिन करा। हाँ। चला जा, अपने काम से काम रखा करा। हाँ, जात ही, आज बाद हमरे दुआरे देखाए ना पड़ू। तोरे दुआरे हमका शौक ना लग गया, तू जा अपने दुआरे। जात ही।